मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम। देखत हियो बहिनी, ए बहिनी, देखत हियो केतना नीक आज सवेरे सवेरे मौसम बा। हाँ जीजी, बहुत नीक लागत बा सवेरे सवेरे उठ के। का इहे बोटिंग करबे हो का? हाँ, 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 सही कहा दिया। यही नाते तो तुम्हें लेके आए हैं। हम कहें चलो तुम्हें एक जगह लेके चली घुमावे, यही नाते लाए हैं। आज यही से सैर कीन जाई हमरे लोग, यही नाव बैठ के बढ़िया से खूब घूमा जाई। अभी मझिलका जीजी नाई आई। हाँ, का जानी कहाँ रह गई। कहा तो रहन जल्दी जीजी चलो, जल्दी चलो, जल्दी चलो जीजी, लेकिन जीजी बोलाई है जल्दी ये चलो। हम तो जल्दी जल्दी आई गए जीजी, लेकिन मझिलका जीजी नाई आई वही। हाँ, कहे रहन हमहूँ मझिलका से कि जल्दी दोनों जनी चलिए, छोटका मझिलका। का करी, पता नहीं कहाँ रह गई। अब इतना जल्दी चला जाई तो देर हो जाई। चलो अच्छा, हम लोग बैठा जाए, तब तक होती नहीं है उन लोग। अभी बनवारी तो नाई आई, बनवारी आई जाए, सब जने तब चला जाए। ठीक बा जीजी, चला बैठा जा हमरे लोग। का हो छोटका, तू तो जैसे सोई गए हो, तोहे नइये नहीं बैठे आवत बा। अरे जीजी, आराम से बैठ गए, कुछ दूर चला जाए, बड़ा सुहाना मौसम लागत बा। आ जीजी, आपो बैठे, आवे बैठे। अरे ये दादा, तोहरे लोग तो बैठ गए, जे लागत बा चप्पुआ तोहरे लोग चलाइबू। का हो मोटका? इतना देर हो गया गोरा तो गोरा, बहुत मन गचर गचर बोले चालू कर दी हो। अरे छोटका का सोई के बाटी का वही में? हम सोई गई नैया में, कहाँ और सब बैठी? अरे वो आराम से बैठी बा, बैठी रहे दे किनारे। चलो बैठी जगह नहीं बा का इतना बड़ा नाव में? ए जीजी, सब जनी आई गए, हम तो दौड़त दौड़त भागत भागत आवत है, हम तो जाने ना वही सबसे देर हो गया हमारे। देर तो तू कही दिहू, सोचे रहन सवेरे थोड़े देर 1 घंटा घूम के सैर के आवे जाई नहाए के, लेकिन देखती 8 बजाई दिहू तू। चलो अच्छा ठीक बा, आओ जल्दी बैठो। मोटका, मौसम तो बड़ा नीक लागत बा हो, मना कहत बा सही, चलो लंबा सैर के आई, चलो बैठो, चलो। हाँ, छोटका चली गई, छोटका कही कि चली जीजी, हम तब तक खाना वाना बनाई, नहीं तो हमरा लोग घूम टहर के आई तो फिर देर हो जाई, तब तक कोई कुछ बनाए नहीं रहा, तब तक हम लोग घूम के आई, पहले छोटका चली गई घरे। चलो मझिलका, हम हो तो चलते बाटी। चलो अच्छा ठीक बा। मौसम है आशिकाना, मौसम है आशिकाना। रहे देते हो, ऐसे सन गाना गावत बाटे ही, मझिलकी बताओ कही। अरे जा जीजी, हम कुछ नहीं कहत बाटी तो का है, काहे देव? अरे भाई, तो लोग तो बहुत जल्दी जल्दी चलती हो, हम पिछड़ जात बाटी। चलो, लेकिन बहुत मजा आइ गे ना। लेकिन अब भूख लाग गई, देर होइ गई, बहुत देर घूमा टहरा गया। चलो जल्दी जल्दी। हाँ, अच्छा तो बहुत लाग, हम बहुत मजा आए, बहुत बढ़िया लाग। ऐसे कबो कबो जाए के चाही, हरदम कहाँ घर ही बैठा रहा है, कबो कबो घूमे टहरे के चाही, मन आन रहा था, ऐसे जीवान हो जाता है। चलिए देखी छोटकी कुछ बनाए हुई, खावा जा, बड़ी भूख, हमरे तो बहुत भूख लाग बा। हाँ जीजी, यही नाते तो हम जल्दी जल्दी चलत बाटी, जल्दी जल्दी देखी बेचारी का किए बा, गइबो नहीं कि घूमहू, हम लोग घूमे हुए हैं। भौजी, आइयो तोरे लोग। हाँ बहनी, घूम आए, घूम आए, का करी? कहो भौजी, मोटका, कम से कम तुम्हें तो पता बा ना, सबसे बड़ी हो कि घर में कौन जिम्मेदारी बा। भइयो के ले गए, मझिलकी भौजी के ले गए, और अबहीं 12 बजे घूम के आवत बाटी। इतना तुम्हें घूमे शौक चढ़ी बा? ठीक बा, घूमो। अम्मा चलो घर में महाभारत ठाने बाटी, चलो जाओ मिलो, आज देखो कौन गति करिए सबका। काहे ना घूमी? तू के हो रोके वाली? हम घूमब तो एक दिन हजार दिन घूम, और तू के हो बहनी? एक दिन घूमे चली गई तो बड़ी आहो बड़की अपने मलकिन बनी के। तो के हो? नंदी होबू अपने घर का? हमें ज्यादा अकिल ना सिखाओ, हमरे ही घरे आई के, हमरे ही घरे रहत बाटी, हमें तो बुद्धि सिखावत बाटी। हमार घर हुए, जौन मन कहे तौन करब, जितना मन कहे घूमब, और जहाँ टहरब तू नहीं बोले वाली हो। तू तोहर माई, ये दो जनी के हो? हमार घर नहीं हो का? हम लेके गए अपने देवरान के लेके गए, अपने मर्दे के लेके गए, तोहार काहे छाती फाटत बा? तू कौने नाते इतना उभा है? और काहे तू कहत बाटी तू के हो? अरे जीजी चुप रहो, अरे जीजी चुप रहो ना, होकर का शुरू हो गया सवेरे सवेरे, हो गया शुरू, हमें जाने हुई जावे करी। का रे राम दुलारी, का भय, काहे इतना चिल्लात बाटे, का होई गया आखिर? अच्छा, तो हमें कहत है कि राम दुलरिया काव करत है, काव कहत है? तो इन्हें मोटकऊ नहीं रोक पावती हो, मोटकऊ नहीं कुछ कह पावती हो। ये जौन भैंसिया है, इन्हें मोटका खाए खाए 10 रोटी मोटान ही, मोटात चली जाती है ड्रमिया से, ना नहीं कुछ कह पावत बाटे हो। हमार महतारी सबेरे से काम करके परेशान बा, एक ठो छोटकी भौजाई हमार बा, ऊ परेशान बा। ये घूमे गा है, जो देखो नाई पर, नाई पे बैठ के घूमे गा, दृश्य देखे हैं गा है, सबेरे सुहावना मौसम, सुहावना मौसम गा है, देखे मोटकाओ। अरे मोटकाओ, तुहार तो हम चीर फाड़ डारब। अरे तोर इतनी हिम्मत है, अपने आप के समझत का बाटे? ससुरारी तो टिकबे न किहे, आए हमरे मुड़े दाल दरत बाटे, तोर इतनी हिम्मत? आवत है, आवत है, आवत तोहार हमार महाभारत होई के रही, तोहरे माई से बाद में होई, पहले तोहार हमार होई। रुको तू, रुकी जाओ तू। आज तो हमार हाथ उठ के रही, आज तो तुहन छोड़ब नाई, आज तोहार हमार कुछ होई के रही। ले मोटकी, तै हम्मे का मरबे? हम तोर देख देख मोटापा तोर झाड़ ली थे, तै हम्मे का मरबे? ले, ले तोर आज हम तोका झोटिया डारी था, आज ले, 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 ले आज तै। अरे बाप रे, ई तो आए बा नगिनिया हमसे झगड़ा करे, तबे तो देवरानी जेठानी नाई पटा, आए बा हमरे घर मुँह दरती बा, तबे ही देवरानी जेठानी में कर नाई पिटा। अरे रोज रुक तो आज, रुक, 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 रुक तै आज रुक। अरे दादा, हम का करी, एन्हन गजब महाभारत शुरू कइ दी। अरे बाप रे, बताओ, गाँव गड़ी, देश दुनिया के लाज शरम धसी गएन। हम तो नंदी भौजाई के झगड़ा, अरे बाप रे, ई मार मारू चलत बा। उ ओका मारती बा, उ हम तो अपन जीव बचाई भागी दादा। जाए तो लड़त लड़ कुल, मर, मर कट, मर कट, दूनो मन बढ़ी, दूनो लड़ कर, मर कट। ए जीजी, हे, ए जीजी, का ई करती बाटी, ई का होत बा? ए बहिनी, हे, हे, ए बहिनी, ई मेर कहूँ कहूँ के भौजाई से अपने मारपीट करत है, जौन मेर करती बाटी, तू नहीं आई ते आई बाटी। का बताई, हमार जेठानी और नंदी दूनो जनी मारपीट चालू कर दी। हम जात बड़ी भागत है दादा, जाई बलाई केहू के छोड़ावे झगड़ा, हम तो अपन जीव बचाई। काहे भागत हो, काहे भागत बाटी हो? अघाई गयो, पाई गयो, पाई गयो खाए बरे का, काहे भागत हो? भागत, भागो ना, दौड़, भागो ना तू, तू भागो ना, आज तो तुहे हम कुछ डारब। आ तू तोहर तू कह जात बाटी कि वो ससुराल समझे बाटी हो। हमें को तू अभी हमरे पाले परी नहीं रही, आज तू हाँ तो हम बनाई देब अच्छे से। नहीं बाटी हो, रुको तू, अरे रुको तू, रुको। अरे दादा, ई बड़ी बज्जाती है भौजाई बा दादा, बड़ी बज्जाती है बा। अरे जही के ऊपर लपटियाई जाई तेकर जीव ले ले। अरे भागो दादा, एकरे पीछे हूँ भागी दादा जाई, अब हम यहाँ रही ना पाई दादा। अरे बड़ी बज्जाती है भौजाई बा, ई मोटासी ऐसे थोड़ा मोटानी बा, बड़ी पहलवानी बा दादा, हमार गलवा पूरा लाल कइ देस मारी मार दादा ये। अरे दादा हम का करी, अरे दादा हम भागी यहाँ से। अरे मोटासी, अरे मोटासी भैंसिया बहुत दुष्टी बा, बहुत दुष्टी बा मोटासी दादा, हम का करे, आई गए लपटी आई गए ये से, हम नाई जानत रहने इतनी दुष्टी बा। अरे बड़ी झगड़ालू बड़ी उबा रे बाप रे, पूरा गलवा हमार लाल कइ देस मारी मार दादा, बहुत मारी सास तो दादा ही। अरे रामवा हो का करी अब हम, अब भागी हम दादा यहाँ से, अब नाई आइब हम। आज हम हथवा गोड़वा से हर जगहिया से ना हम फोड़ डाले थे, का जानती बाटी। काहे भागी, रुकी होती ना, तो आज इनका सारी गर्मी हम निकाल लेते, का जानती बाटी। आए बाटी यहाँ बादर राना बन के लड़ी हैं हमसे। वो देखो हमार घर दुआर सब कुछ हमार, यहाँ अपन मलिकाना दिखावे। ये का हूँ? अरे नंदी हो, नंदी अस रहा। वो देखो हमरे ऊपर इतनी हुकूमत चलाई है, अघाई है, ये का जाने हुई है। आज इन्हें अगवा देन, पेट भर गया। जिंदगी में केहू से न लपटी आई है जो मनई हुई है। आज के बाद ना, आज के बाद ये सुधरिन जाई है। अब ससुरालियों में जाइए, ठिकाने से रही हैं, सुधार देन। बहुत दिन के मन में हम धरे रहन बहुत दिन से कि इन्हें एक दिन अच्छे से धोए दे, लेकिन ई बा कि सोचत रह नंदी रंदा हुआ कैसे कुछ कही, लेकिन आज तो ये हद पार कर दी। अब बताओ, हम मारे लागी, इतनी इनका हिम्मत, महतारी तो इनका ऐसे करे, ये तो इतना करी, ऐसे सबका साहब हम, सब हम मुरई गाजर समझ के बहाई दी। हो देखो, घर दुआर हमार, सब कुछ हमार। भैया बाबू नमस्कार, हमारी वीडियो देखो कैसन लाग। नंदी भौजाई में आज बड़ा झगड़ा होइ गई भैया बाबू, हम जाने ना रहा नंदी भौजाई का आज झगड़ा होइ जाई, लेकिन भैया बाबू होइ गई झगड़ा। भैया बाबू, ये हंसी मजाक का सीन है, एका कोनो सीरियस ना लेत जायो। हमरे चैनल का ज्यादा से ज्यादा लाइक किहो, शेयर किहो, सब्सक्राइब किहो और अपन आशीर्वाद के तौर पे हमेशा सब्सक्राइब किहो और फुल वॉच किहो, हमार सपोर्ट किहो। बहुत बहुत धन्यवाद आप सबका।